जात हई भइया घरे, गए रहन खेते, और खेते में चरत रहा भैंसा, वही है जान लिया, डर के मारा खेते से भाग आवत हई सब जने। हम रहन, आयुष रहे, रुस्तम रहे, और ये सब डेराने, कहिन भाग चलो, ये सब हमहू डेरवाए दिहिन। अब वही खेते में हमरे भैंसा चरत बाटे, वही में कोहड़ा ओहड़ा फरा बा, ये जान लिया सब फोर फार के वो कइ दे। और वही में प्याज व्याज बोई बा, सब वही में नाश करत बा भइया, काव करी, अपन जीव बचाई कि खेती देखी। और आयुष हकाया ना? हकाई तो रहे, बड़की अम्मी, डर लागत रहा। और डंडवा वहीं धइ दिया। गए रहन हमरे सब शेर बन के, चलो अब्बा ये जान लिया भैंसा का और सबका ये जान लिया मार मार भगाए दिन जे, हमरे सब डर के मारा खुदे भागी आइत है। देखो कौनी कौनी कही जात है, या सब देखा कहते खेते से आवत है। बाघ, बाघ है। बाघ रहत है, मुँहा आए बाटे, इनका बाघ आए बा। इनका बाघ आवा बा, कहते बाघ वाघ आए बा। देखा कितनी दूर हमरे सबके खेत बा, कितनी दूर से हमरे सब लौटा है। और नदी बा, वाह, नदी देखत जात है सब लोग कि ना? गौशाला बा। और का बा? गौशाला। और बतावत है वहीं गाय वाय राखी जात उ बाटे। देखा कितनी दूर से हमरे सब ये जान ले आइत हैं। बहुत पानी प्यास लाग गए, डर के मारा पनियो नाय पीन गा, वही नलकवो लाग बा खेतवा मा, और वही भैंसवा के डर के मारा पनियो नाय पीन गा, भाग आइत है सब जने। हम कहन चलत जा, भाग चलत जा, नहीं केहू हियाँ मनई उनाए ना, अपने सबका ही मार मार गिराए, तो अस्पताले जाए के पड़े। हमरे सब भाग आए खेते, न बारी, न केहू पन्नी मा हुआँ खेते ओते के लगे मनई, न कहूँ केहू। आ देख, हमरे सब ये जान लिया कहाँ पहुँची है, देखत है, देखत है हमरे अयोध्या के नजारा, यह आए हमारा अयोध्या। और सब लोग देख लिहो वीडियो, लाइक, सब्सक्राइब, कमेंट सब कइ दिहो। चलो।